हाँ, कितना कम कराया? नानी बियाह में लइके रहे। हाँ। अपने मौसी के निकसने में गए रहे लइके। अरे यार, बात तो फिर वही दिशा में आ गया यार। नानी मौसी निकसने में लइ जाता है उनके बेटवा बिटिया के यार। अच्छा, होइ सकत कि 5000 कहेन। हाँ। हम कहे 2000 कम करा मास्टर, 7000 लइ लिया। हाँ भैया, यही में तोहका लिया के आए हैं यार। कहा यार, जान पहचान कब्बे से है यार। और का भैया? बड़के बेटवा बियाह पड़ा है, अबे ससुरारी नेउतो दे नहीं गए। एक खिया दिन भे घूमत रहा, ना गाड़ी करे, ना बाजा करे, दिन भे खिलिहाड़ा साथे लइके घूमत रहे, दिन भे गाँव गाँव चारों कोई छुछुआत रहे। चली देखी कहाँ बात हाल देखी। हाँ भैया। हाँ भैया। हमरे बड़का भैया के यहाँ शादी पड़ी है। हाँ। पता है? बियाह उनके परा भाई, उनके बियाह में सहबाला हम बना, हमें साथे रहा है तो ओकर नेउता देब। नहीं, नहीं। अरे यार भैया, अरे यार, तुम अपन करा पहले। का जनरेटर चला रहे हो बचपन में, तो यार हरदम परेशान कर रहा है। नेउता देब, चला, हाँ, सहबाला हम बनबै। सहबाला हम बनब। तोरे भैया कहे रहे कि हमरे बियाह सहबाला बने। काहे सहबाला तू बन गया? काहे ना बनब यार? अरे यार भैया, हमरे साथ में रही है, सहबाला तू बन गया। अरे यार, तोरे भैया कहे रहे कि सहबाला हमरे बियाह में बने, एक दिन हमरे घरे करे। हमरे भैया की शादी है, सहबाला हम बना। नाही, हम बना। सहबाला हम बना, हमरे भैया की शादी है, सहबाला हम बना। एगो हम बना, कहा कि सहबाला हम बना, काहे बिना भौजी साथे सवेरे बैठ के आओ मारुति। अच्छा, तू हमरे भौजी साथे मजा ले लिया। काहे ना ले, भौजी हमारे बहिन। सहबाला हम बना तो हमरे भैया की शादी है, सहबाला हम बना। हम बनब यार। देखा राम दुलार भैया, अब शिकायत ना। हाँ, जाए जी बोला, सहबाला हम ही बना। तोर के नाती हियाँ बैठा है, चारों कोई ढूंढी है तो कहीं कपर कपर सहबाला पहले से बन के बैठे जाता दोनों का बाबू, कुछ काम रहा का? अरे बियाह 25 तारीख का निस्कान है। सहबाला हम ही बना। गाड़ी बाजा जना करबे, टेंट वेंट। अच्छा बाबू, ये बतावा। हाँ? केकरे भैया के शादिया है? तोहरे भाई के शादी है, और के करे? अच्छा, जब हमरे भैया के शादी है, तो काहे सहबाला बनिए? सहबाला हम बना। का सहबाला हम बना? सहबाला हम बना। देखा यार भैया, ठीक है ना? न सहबाला तय बनबे, न सहबाला तय बनबे, सहबाला हम बनब। चिड़िया देखा, बुढ़ाई जाए, गाँड़ कौना, हइये पक्का पे। हाँ यार, राम दुलार भैया। अरे यार बाबू, सहबाला हम बनब। हम बनब यार काका। चुप दोनों में चुप। सहबाला बने के पहिले बैठबे का, अब बाजवा के करे? हाँ यार, अभी बजवो नहीं करे यार। हाँ यार, अभी बजवो ना भाई यार भैया, का करी? गाड़ियों ये कुछ ना करे। नहीं, अभी कुछ ना यार, बस सहबाले बने के सोचत रहे। हाँ, छिनाई सहबाला बन के बैठ लिया, चला। दोनों मिला जा, और जाए के बाजा, ऐसे चला जाए, देखे जो गाड़ी वाले के चला जाए, हाँ। देख ले, खाली हो तो कबो कैला। बाबू, हाँ? हम दोनों जने जाते फिर देख के आवा। जा, लेकिन जात तो वहाँ दोनों जने, दोनों जने यहाँ लंठ है। का बुढ़ाई गया, लेकिन बोला तहाँ लंठ खुद के ना भी अंग्रेजी छांटा पाए। हाँ यार भैया, वो तो हमहू सोची यार, हमहू तुम्हारे बाबू इतना पढ़ा लिखा है, देखा इंग्लिश में लंठ, लंठ का मतलब जानता है? हाँ। मतलब हमका तो कहा था, वो समझदार है, अच्छा है यार। हाँ, वो तो है ही। वो तो है ही है यार। छिनारी की आप बुढ़ाई दन से अंग्रेजी पढ़ा, हम तो पढ़ ही ना पाए। हाँ यार भैया, ना तो लंठ का एक दिन कोर्स धरेंगे यार। आओ चल बाजे अबे, करके आए। हाँ, चल। का हुआ तो ना कुछ पूछो का? अच्छा, जाते, जाते, जाते। काका जाते बाजे करे। जा। सहबाला हम बना। आय का देखे रहा। जात तो वहाँ दोनों मिला, अहाँ दोनों लंठ का लंठ है, एक मिला हमेशा जनरेटर का ओकर चला ले है, ओकरे सदमा लाग का, एक मिला सहबाला एक खान में डूबा। ना देखा सारन का कहीं चावत हम दोनों मिला। जाई हमहू घर दुआर देखे। आवाज तो नहीं करता है। का भैया के वहाँ हो? बुलावा भैया, बुलावा, जल्दी बजवा होइ जाए यार, चले हो यार, बराती चले हो। हाँ, हाँ, रुका रहा। के वहाँ भैया? का बा हो, के यहाँ चिल्लाता? अरे भाई, गरमा जिन, गरमा जिन। कचूमर है तोहार आए। कचूमर है, कस्टमर बन के आए हा। अरे हाँ भैया, कस्टमर। ए भा मरवाया जी। का बा हो, चिल्लाता है तना तेज तेज? का भैया, खाली है? हाँ, खाली तो रहे, अबे 2 घंटा होइ गया, एक जने देख के गए। का हो, इनका हम देखवारी करे आई। भाई, वो बुलेट देत रहन, तू चार चक्का दे दे, तो हम नकार देंगे। भैया, इनका समझा लिया ना, अब ठिकाए ना। अरे नहीं, नहीं, रुक जा यार। अरे भाई, तो करे आई, करे। का करे आया? अरे यार, उनके बाजा करे आया। हाँ भाई, बाजा करे तो आया। बाजा का नाम पहले ला ना, बाजा करे, तू तो कहता करे आई, करे। अरे भैया, रिसिया ना यार, अरे यार, जानता है? दूर रही का करता है यार, ऐसे, ऐसे नहीं। अरे यार भैया, का बताई, ई जो छोटवार रहा ना, हाँ। जनरेटर बहुत शौकियान रहन। गएन भाई जनरेटर चलावे ने, हाँ। तो भाई हंडिलिए फंस गए और इनके भाई सदमा लग गए, उहे पेले रहा थे। हाँ यार, उहे कहत है, हमरे ला इच्छे इच्छे कहीं चलाया हुआ था यार, हमके का इच्छे इच्छे करा था। ना डेरा जो वैसे चलत रहा थे, जनरेटर हमके। चलावा के बता भैया, जनरेटर बहुत चालू करी थी। ना भाई। तो खा लिया भाई। दिन तारीखिया बताओ भैया, तब हम देख के बताई डायरिया में कौने दिन कहाँ पड़ा है, तो हम वो दिन खाली है कि नहीं। कहो राम दुलार भैया। हाँ? दिन तारीखिया कब पड़ती है यार, बतावा। अरे छिनाई तोर घरे पर ये तो पता नहीं यार। अरे यार भैया, तुहैं बता दे यार। तारीख सोमवार, दिन 25। अच्छा भैया, जानता भैया? हाँ। तारीख सोमवार, दिन 25। यार, ये कंफ्यूजन होता है यार, कौन तारीख में अरे भाई, बुक कैले खाली होई, बुक कैले यार। भाई, ये दिन तो हम ना खाली ही। अरे, तारीख सोमवार, दिन 25 भैया। यार भैया, अब चली जा यार, इनसे ना हो यार, इन कुछ जनबे नहीं करते न यार। का जनी कुछ करत ही कि ना, बजावत उजावत ही कि झूठ ना। लागत है छिनाई धर रात सीधा से बजवे। का भाई? यार भाई? हाँ। दिन सोमवार है, तारीख 25 है। अरे हाँ, हाँ भैया, हाँ, हाँ यार। अरे यार, भुलाई गए रे भाई। तो पगलाई जात है यार। अरे यार, भुलाएंगे तो का करी? ठीक है भाई, ये तारीख तो हम खाली है। खाली है? हाँ। अरे भाई, फिर बाजा दिखावा कैसे बा। यार, बजाओ जाके यार, आवा। तू चला, सुनाओ चला। यार। आवा, आवा। बैठा, बैठा, बैठा। ये बैठ जाते भैया, हाँ, हाँ, बैठा, वही बैठा। लेके आवत है। ना भैया। हाँ भैया, बोला। बहुत फेमस है बाजा वाले। हाँ यार, तब लिया के आया का? अरे, अपने नाना बराते में करवा रही बजवा। अरे यार भैया, नाना के बराती में? हाँ तो? अरे यार, नाना तोरे बेटा ना खोए। हाँ यार, हमारे मामा के रहा। अरे भाई, तब तू पैदा ही ना भरा यार। और जानता है, अपने आजी निकासन में करवाए रहे बाजा, पैसा बहुत कम लेके। अरे भाई, आजी निकासन में आए रहे, हाँ? हाँ। करे रहे बजवा? अउ का? ए यार, तोरे आजी जो नतीबा भाव होए। अरे यार भैया, हाँ, बतिया हुए हुए, जानता है, जौन बाजा बजाव ली लौंडा ना, अब भाई तू झूम झूम नाचे लग भाई। हाँ यार, लेकिन बाजा तो ना यार, हाँ यार। का यार, दोनों जने फड़फड़ाता है यार। अरे यार, कुछ ना भाई, बजावा तू, देखी कैसे तू बजावत है। भैया यार, ए, हाँ। कैसे बजावा यार? बजाओ यार भैया, जल्दी। हाँ, बजावत है यार। का यार भैया, ये यार चिल्ला दिया यार, ये क्या बंद करा का यार? यार, भाई को बजाओ तो। ना पसंद आया। छिनारी धरते यार। ना पसंद आया। अरे धरा यार, तू दूसरा बजाओ, ओका बजाओ यार। कौनो बात ना भाई, धई देते ही। यार, बढ़िया बाजा ला चला यार। ए भाई, हाँ। अब की मशहूर एकदम बाजा निखारते ही। अरे भाई, तो तब है तो इतना दूर गया ही करे। हाँ भाई, हमका ना, हाँ। मोदी अपने बिटिया की कथने में बुलाए रहन बजावे देने। अच्छा, अच्छा। अरे भाई, वो बजाओ, बजाओ, फिर तो देखो। एक तो इंतजार रहा है यार, अब देखा कितना गजब का सुनाई है। अरे, बहुत फेमस, तू वहाँ जाना ढोलक मार। हाँ भैया, हाँ, हाँ, लगावा यार, बजावा बढ़िया, बढ़िया। जौन जौन बाजे दिखा दिया भाई तू। का हुआ भाई का पीटा था छिनारी के? ये तो यार जैसे हाड़ी पीटा था। देख तेरी ये इनके लगे यार, इतने दूरी से आए, हम कहे बढ़िया बाजो। तो का बात छिनाई जी आए यार, बतावा, ई कहे कब तक लेवे, कहे हरदम। ए भाई, भाई जा यार। बे, सामान यार। जी मस्ती करा यार, भाई। अरे यार, हमें बरधा चमड़ी से बनाए यार, ढोल तो का होए? तू ना ठीक है। वो जाए यार, बरती में गंधावो कर। बहुत गंधा है भाई। नहीं गंधाता छिनार। चला यार, कोनो बढ़िया बात से दिखावा, नहीं हम चली सबे। अरे, ए नंसारिन का का भवन है, कुकुरन खाए पूं पूं करे लागे दोनों में। Oh no! का भाई का छिनाई दे रहे हैं, जैसे रान में रान रोवत ही है। अरे भैया, भैया, ना रोवा, ना रोवा यार, अरे भैया, ना रोवा। छिनाई, फिर तो ऐसा समझ लग गए। अरे यार, बैठा भाई, वहीं बैठा, ऐसे मूड खराब है, बुझाई। काहे रोवत है यार फिर? ये यार, रोवावत है, बजवा जौन बजाओ। ठीक है भाई। अब यार, एक बाजो जना करो भाई, आओ चली यार, दुलारी, आओ चली। ए भाई, तू हमरे भाई के रोवाइ दे है यार, हम जाते हैं घरे यार, तहा बाजो जब ना करब यार। अरे यार मास्टर, कौन है ये सब बाजे धरी यार? यार तू ही बता यार भाई, ये चला है यार। अरे यार, हम तो कहे अच्छा होए, लेकिन बाजे जौन जौन बाजे बजावत हाँ भाई। चला, आपसन गाय गाय बराती चले होए भाई। चलते भाई, ये चलते यार। हाँ, चल भाई। हाँ भाई, चलिए यार, मास्टर अरे चलते। सारे ने लंठ है यहाँ का यार। अरे हाँ यार भैया, सही कहा था, सही। हाँ भैया, हाँ, हमसे लंठ है यही यार। हाँ बे, ऐसा अरे बजनिया हो कि इतना अंग्रेजी छांटा था हम, तू यार अंग्रेजी जनबे ना भाई कबो। हाँ यार भैया, देखा अपने बाबू को कहीं यार, तुन्हन तो दोनों मिला लंठा रहा। हाँ यार, तो बबुआ ये कहा थे। इंग्लिश छाँटत हिन यार, इन सबे तो। लागत है ज्यादा पढ़े यहाँ भाई, इन सबे तो। देखी का थियो बजवा हो यार। हाँ भाई, जब इतना पढ़े यहाँ तो यार तो होबे करे। कब मास्टर का बाजा रहा कि नहीं? तो का भाई, एक धुन और लगा देते हैं। बजाओ यार भैया, बजाओ यार। फिर तो ना दे सारे। का भैया? सारे धीरे धीरे साथ ठनकत रहा। का बंद करा भाई? जनरेटर बंद करा तू। बस। हाँ, वही दिया है, बस चलाया जनरेटर। ठीक है भाई, ठीक है, ठीक है। रात में तोहरे ड्यूटी देवा दे। हाँ यार, हाँ भैया। यार, ये तो मस्त आदमी की है। हाँ यार, ये वाला पसंद है यार भैया, ये तो बहुत गजब का बाजत है यार। हाँ यार, बाजे बढ़िया है। परवीन वाली जो भैया यार, फिदा हो जाएंगे यार। सही कहा था भाई। कहो मास्टर। हाँ भाई। का भाव है? का भाव है? हाँ, मतलब, का भाव है कल? ये भाव ना चलत भाई। हाँ। ये दिन के हिसाबे चलत है। दिन के हिसाबे? हाँ। हम सोचे यार घंटा के हिसाबे चलत होए। घंटा के हिसाबे जाना इंजन या तो घंटा के हिसाबे चले। अच्छा, ठीक भैया। का रुपये है? देखा भाई, हाँ। एक दिन का 5000 रुपये ले। अरे, 5000? यार भैया। हाँ? यार बहुत ज्यादा बोल देता है यार ये। अरे यार, काहे परेशान है तू? हमरे साथे आता हो, परेशान है? हाँ यार भैया, तू कम करोगे का? अरे भैया, इतना व्यवहार है मैं ना, जब नानी निकास में बाजे लगे रहे, इनका 3000 रुपये दे। हाँ भाई साहब, तो इनकरा जानता, पढ़े लिखे है ये ना, यही यार। मास्टर, देखा भाई, हम बहुत दूरी से आई, 5000 बहुत ज्यादा है, जानता है? तू 1000 कम कर, 7000 ले लिया। सारे ने हम सही हम लंठा का यार। कहो भैया। हाँ? कुछ कम कराया? अरे यार, जानते ना भैया, इतना व्यवहार है ना, बाजवा वाला हमका देख के ऐसे नहीं कम कर दे। का भा, कितना कम कराया? नानी बियाह में लइ गए रहे। हाँ। अपने मौसी के निकसने में गए रहे लइके। अरे यार भाई, तो फिर वही दिशा में आ गया यार। नानी मौसी के निकसने में लइ जाता है उनके बेटवा बिटिया के यार। अच्छा, हो सकत। जा, जा, ओकर बात छोड़ा। हाँ, हाँ। जानता है? तो इतना जान पहचान हमारा है। हाँ। कि 5000 कहेन। हाँ। हम कहे, 2000 कम करा मास्टर, 7000 ले लिया। हाँ भाई, यही मैंने तोहका लिया कि आए हैं यार। ता यार, जान पहचान कब से है यार? और का भैया, जानता है, इतना बाजा वाला पहचान है कि एन्ना मनते ना, दूसरे मना ली। सही कहा भैया। अरे यार, जनरेटर नहीं चला, शांति करा। कहो। हाँ भैया। बयाना वयाना ले है कि ना? यार भैया, बयाना वयाना ना ले है यार। चलो इकट्ठा दे हो यार। मतलब मास्टर से कह दी? हाँ, कह दे, कह दे। तो मास्टर। हाँ भाई। तहार बाजा हमका बहुत जमा, जानता है? हाँ। बहुत बढ़िया बाजा है। अच्छा, तो तारीख ये लिख ले भाई, जो बता रहे, याद है ना तोरे? हाँ, हाँ। तारीख 25, दिन सोमवार लिख ले। ठीक है, लिख ले भाई। तो कै बजे आउबे हो? भाई, 2 बजे कहा हो, तो तनी टाइम पहुँच जाए तोरे दुआरे। देख रहा, 12 बजे आई गए, अगर 12 से 1 घंटा ज्यादा भया, 1 बज गए, तो मतलब पैसा ना दे, घंटो काटा। काहे भाई? अरे यार, पैसा लेता 7000, और समझ न हो गया? आओगे, तू जितना बजे कहबा, तोहरे दुआरे उतना बजे राइट टाइम पहुँच जा भाई। बस फिर 12 बजे आई जाए, ठीक है? ठीक है। भैया, अपन इनका हिसाब, मतलब, सही टाइम से आ जाए। हम तो जानते हैं यार, सहबाला बने रहा यार। हाँ, तो आया हो तो का बयाना वयाना सब दे इकट्ठे। ये ना लाया भाई। अरे भाई, जानत ना रहे, कुछ लेके आए नहीं है। एन तो हमरा फोन करेंगे। चला भैया, चला, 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 चला। जानता चलते ही समय से आ जाया। ठीक है। चला भैया, चला। चला भैया। तेल ही दिया। बहुत सुनारी। अच्छा, अच्छा, बंद कर। जनरेटर चालू कर रहा था। चला भैया, चला।